रिम झिम रिम झिम बरसै सावन मा बदरिया, कजरिया खेले आयु ननदी। रिम झिम रिम झिम बरसै सावन मा बदरिया, कजरिया खेले आयु ननदी। रिम झिम रिम झिम पानी बरसै, मनवा मन ही मन तरसै। रिम झिम रिम झिम पानी बरसै, मनवा मन ही मन तरसै। हो झूला झूलल जाई गाई के कजरिया, कजरिया खेले आयु ननदी। हो झूला झूलल जाई गाई के कजरिया, कजरिया खेले आयु ननदी। देखत है बहिनी, झिमिर झिमिर पानी बरसत बा। ऐसे ही भगवान एकदम मेहरबान होइगा है, रोज एक लहरा बरसावत है। और देखत है बहिनी, हमरे टोला पड़ोसी, अटीदार पटीदार सबके खेत तैयार होइगा और सबके बहिनी जरई लागत ब्याय। अब हमरे बहिनी अबहीं कहूँ नावै निहुआरा नाय भवा, अबहीं हमरे खेते के मेड़व नाय बांधा बा बहिनी। कऊ रोज से बहिनी हमार सहिना खाए के मन कहत रहा, गए रहन पाता लावे। अब उहे पाता लावे न गए होई बहिनी खेते अरुई का तो देख्यो न होई थी, जानी। वैसे बहिनी ज्यादातर हम बहरवे रही थी, वही सब जनी वही घर ही में रहा थी, घर से बहरे निकलबे नाय करती। लेकिन बहिनी अब धान वान बैठावे के बाटे तो मिली जुल के ना करावत जइहें तो का हम अकेले थोड़ो कइ लेबे। चली बहिनी अपने देवरनियन का बलाई ली, अब जरई वरई उखाड़ ली, अपने झिनको वापस कइ दी, मेड़ वेड़ बांध दिए और हमरे सब जरई वरई लगाई ली। अब का करी बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ है ना, तो उनके दोनों जनी जगह पर हमहिन का सारी जिम्मेदारी देखे के पड़त है। बूढ़ा बुढ़ऊ होते बहिनी तो हमका कवन चिंता रहत, हमहू अपन फाके मस्त रहित। लेकिन बहिनी अब बड़ी बड़कवा हमही होई, तो चली अब जिम्मेदारी से वनहो सब जनी के बलाई ली और लाइक धान वान बैठाई जा रहा। हे देखा बहिनी, 4 बजत बा, इनके सौता परा बाटे। मझिली, ए मझिली, मझिला। हाँ, का बा जीजी? अरे बहिनी, पूरी दुपहरिया सोवत यहा, तब ना तोहार उंघई पूरी भई। उठा, चला अब जरई वरई उखाड़ लिया, अपने सब धनवा बैठाई ली। हो देखती है, अपने टोला पड़ोसी, अटीदार पटीदार सब एकदम भर्रहटिया, सबके धान लागत बाय। अरे तो जीजी, हम का करी, धान लागत बाय तो लागत बा, जा तू लगावा। नहीं तो नींद खराब कइ दी। बहिनी, तू तो एतना नींद में माती हो, लागत बा जैसे 10-12 दिन से सोए नाई है। तंची उठती हो। लिया जीजी, उठ गन, बतावा का बाटे? नहीं तो तिनची सोवा, सोवे का लागा, मारा तू नींद खराब कइ दिया थी। अरे बहिनी, देखती है, सबके धान लागत बा भर्रहटिया, और तू सब जनी सोवती है। चला उठा, चली अपने सब जरई वरई उखाड़ ली और धनवा लगाए लिया जाए मिली के। पानी वानी भरा इनका नाई ना, भगवान रोज बरसौते हैं, तो चला बैठाए लिया जाए सब जनी मिलजुल के। कहो हे जीजी, तुहका हमहिन देखाई थी, जब हुआ तब हमरन पाछे परी रहा थू। छोटका के नाई जाए के कहती हूँ, जा पहले छोटका से कहा, छोटका धान बैठावे जइहें तब्बे हमहू जाब, नहीं तो हम जाबो अब ना। अरे बहिनी, छोटका का कहा बब्बे, तुहू चला, वनहू चले, हमहू चली, झिनको के बप्पा चले, सब जनी चला मिलके लगाए लिया जाए। हाँ तो पहले जा छोटका के बुलावा, वही जइहें तब्बे हम जाब। हाँ अच्छा ठीक बा बहिनी, जात ही हम छोटका से कहबे। अहाना लिया अरुइया के पतवा लाए है, दलिया भे है कि नाय? बढ़िया संझवा के मस्त सहिना बनायु, सहिना कढ़ी भात सब जने खावा जाए। कि तो कहा बरनिया उखरुआई बैठुआई, आ कि तो बारहो व्यंजनवा बनाए के खवाई तुमका। अरे छोटका, ऐसे काहे कहती हो? यह जुनिया थोड़ा बैठावे के बा, यह जुनिया खाली जरइये उखाड़े के बा। चला, एक एक बुआ दोनों जनी उखरुआई के अपन भाग आयु, दोनों जनी बनायु, आ हमहू तोहरे बड़का उखाड़ब। हाँ, हाँ, अकेलिए बतावा तो जनबे करत हो। जा पहले छोटका से कहा, तब हमका कहे आयु। हाँ। का बताई बहिनी, होई हम बड़ी बड़कवा, लेकिन हमार देवरनिये हमहिन कहाई हाय लिया थे। जाई छोटका के बलवाई लिया ही लागे। हाँ, जब ले वही जइहें न, तब ले नहु न जइहें। वही महारानी कूलर पंखा चला के मजे से सोवे, आ हम यही घामे में जाई करिए हुए। लुआठ न जइहें फलानी। जब उजर की जाए जुल्फा ही, तब हमहू जाब। आया सपनों में कोई शहजादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया, कर गया मुझसे मिलने का वादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। यह देखा बहिनी, ये तो जैसे कुंभकर्ण के नानी भए हैं। जवन मेर सोवत हैं बहिनी, लागत बा जैसे रतिया भर पहरा देहे हैं। छोटकी, हे छोटकी। अरे राम, का बताई, ई हमार जेठनिया जवन बा ना, दिन त कोय कोय करे रहत है और रतियो में नाई पीछा छोड़त। जबले जागत रही थी बहिनी, तब तबले पाछे परी रहत है, और जब सोई जाई थी तो सपनवा मा आइके चिल्लाए लागत है। सोचे रहन बुढ़िया नाई ना, ससुरारी मौज करब, लेकिन बहिनी बुढ़िया कमी तो जेठनिया पूरी कइ दिया दिया। अरे ए छोटकी हे, का बरबरात है? कहत हई उठू। का बा जीजी? जा जीजी, अबहीं उठब उठब ना, हमरे नींद लाग बा बहुत तेज। अरे बहिनी, का रतिया नौटंकी के नाची वाची देखे रहिउ कि डीजे पे डांस करे रहू, बराती गई रहू, मार तोहरे नींद माती बाटे। दिना भ सोवा, रतिया भ सोवा, दिन रात खाली सोबे करे जाबू, कुछ कामो धंधा होए। यस काम ना करा कि पाछे होई जावा जाए, यस कुछ काम करत जा कि हमेशा आगे बढ़ा जाए, घर के तरक्की हुए, पतन ना होई जाए। अरे का बा जीजी, का चिल्लानी खपड़िया पे आइके हमरे? है नहीं त तोहरे मारा सुख से सोवे के रोजी नाई होत है। अरे बहिनी, दिन रात सोतिन त रहत हू दुनो जनी कूलर पंखा चलाई के, अब केतना सोबू? उठा चला हाथ मुँह धोवा और कुछ खाए पी लिया जा, चल के बेरन वेरन उखारा, बिहान बैठावा जाए धान। कहो जीजी, ई बतावा, एतना महंग महंग फेशियल हम कराई थी हर महीना, अबहीं परसोइये 5000 के फेशियल कराए के आएन, आ यही घामे में जाई हम अपन ब्यूटी खराब करे? हम ना जाब खेत में धान वान जरई वरई उखारे। अरे हमारी मैया हो, एनकै बूटी खराब होई जात बिया। अरे बहिनी, जब एतना ही फैशन झारे के रहा, तो किसाने घरे बियाह ही न करे होतू, अपने पापा से कह दे होतू, कौनो लखपति, करोड़पति, बिजनेसमैन, बिजनेसमैन, आ नाय कौनो सरकारी नौकरिया किहाँ बियाह किए होते, बढ़िया बना बनावा पौतू, नौकरानी लगाई देतू, आराम से राजगद्दी बैठी रहतू, बनाए बनाए देत नौकरानी, खातू, बहिरे ना निकरे के पड़त। हियाँ रहबू बहिनी त खेती किसानी करे के पड़ी। हाँ, अब तीन जनी है, तीनों जनी चला मिलजुल के कइ ली, अकेले केतना दिन ले हम धान लगाउब? अरे कौनो जरूरी बा ई घाम में जा धान लगावा, मजूर लगाई लिया। अच्छा, पैसवा धरे है ना, मजूर लगाई ली। काहे ना आई ना पैसवा? भतार हमार कमाए कमाए पठावत बा दिल्ली बम्बई से हर महीना, कुल पैसवा का होई जात है? अरे बहिनी, वका हिसाब जिन लिया, पैसा कब आवत है, कब खतम होई जात, पता नाई लागत। जौन मझिल के बड़कऊ कमाए कमाए पठावत है, उ का होई जात है? देखा बहिनी, परिवार लंबा बाटे तो खर्चा ज्यादा बा। अब पैसा खर्चा होई जात है, पता नाई लागत कहाँ चली गए। अब तुहे काव काव हिसाब बताई, का पैसवा बाय ना, पैसवा बाय। लेकिन बहिनी, हमहू ये सोचत हई कि तिनची एतना एतना मनई है घरा में, तो तिनची मेहनत कइके बैठाई लिया जाए, सब जनी मिलजुल के दुई पैसा बची जाए। और जानतिन हऊ बहिनी, दुई लड़िका तोहरे यहाँ, दुई लड़िका, तीन लड़िका हमरे बा, दुई लड़िका वनके यहाँ, कुल लड़िकन का एडमिशन करावे के बा यही महीना में। एडमिशन करावा, फीस ही जमा करा, ओकरे बाद कुल लड़िकन की ताई कापी खरीदा, किताब खरीदा। सुनत हई 5-5 हजार का कापी किताब आवत बा एक एक लड़िका का। ओकरे बाद कुल की ताई ड्रेस खरीदा और जूता मोजा खरीदा। अब बहिनी बरसात का मौसम आवत बा, का जानी का रेन कोट कुल कहत रहे लिए का, मम्मी रेन कोट खरीद दिही। चाहे रेन कोट लिया, चाहे छाता लिया, कुल व्यवस्था करे पड़े लड़िकन का ना। अब अपने सब तिनची मेहनत कइ लेबे तो कौनो बेजा होई जाए, कम से कम लड़िका बच्चे अच्छे से पढ़िहैं लिखिहैं तो आगे तो बढ़िहैं। ओकरे बाद जौन पैसा कौड़ी बचा रहे लड़िकन के पढ़ाई लिखाई से, अपन खाद पानी मंगाए के खेते में डराई दिए, बढ़िया फसल होई जाए, खाए पिए कमी न हुए। अच्छा जीजी, दुनिया भर के भाषण हमका जिन सुनावा, जा पहिले मझिला जीजी के बलावा, वही जइहें तो हम जा। अब बहिनी, अबहीं वन्हीं के लगस तब आवत है, वही तो कहती है जा छोटका के बलावा तब जाबे, अब तू कहती है जा उनका बलावा तब जाबे। हम कहत है सब जनी चला मिल के इकट्ठे चला जाए, अपन बैठाए लिया जाए। ई कहवौलिया सुनौलिया कहे कुछ हुए के बा? मनसेधू हमार परदेस कमाए कमाए रुपयो पठावे और चली हम वही घामे में धानो बैठाई। हम धान वान बैठावे ना जाब जीजी, साफ बात। जा मझिला जीजी से कह दिया जाए बैठावे। अरे हमारी मैया, ये तो बहिनी फिर पसरी गई। जाई बहिनी, तोहरे सबका कहा बेकार, मोटकौ नाही तो कहत हई चला धान बैठावा। देखती है बहिनी, एतना नीक के हम हई, एतनी सुंदर के गोरहर गोरहर, एतना नीक के हमार गाल बा, एतना नीक के हमार मुँह बाटे, और हम चली यही घामे में धान बैठाई, हमार ब्यूटी न खराब होई जाए। हम जाब ना, धान पिसान बैठे चाहे उखारी पड़े, है नाही तो। आह, अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, जराई उखारत उखारत करिहाँ बैठी गए। का करी बहिनी, छोटकी के बलायन, मझिली के बलायन, लेकिन जब कहा एक्को मिली गए हुए। गयन बहिनी अकेले दुई बोझ जराई उखारन, कौनो खान। अब बहिनी चली तिनची देर आराम करी, तब वही लागे खाना वाना जाई खाई। एक तो बहिनी, जब से पानी बरसै लाग, तब से ऊ हरियाली गाँव होई गे बा बहिनी, ऊ हरियाली। जौनिन वारी देखा बहिनी, हरियर हरियर, एकदम दिल खुश होई जात है। हरियर हरियर मौसमवा देखी थी बहिनी ना, हमार कजरी गावे के मन कहत है। हे सैया मेहंदी जाई के साइकिल से ना, सैया मेहंदी लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। सड़िया बनारस से लइहा, झुमका जौनपुर से लइहा। सड़िया बनारस से लइहा, झुमका जौनपुर से लइहा। हो पिया टीकवा ले अइहा गाजीपुर से, जाई के साइकिल से ना। हे सैया टीकवा ले अइहा गाजीपुर से, जाई के साइकिल से ना। ले बहिनी, सुहताई लिहन तनी देर बहुत, अब भूख बहुत कस के लाग बा बहिनी। लावा कह दी छोटकी खाना वाना परोसे, खाई ली, तब वही लागे 2 मिनट आराम करी, फिर जाई बेरन उखारी। कलुआ, ए कलुआ! का बा बड़की अम्मा? ए कल्लू भैया, खनवा बनाबा? जा अपने मम्मी से कह दिया हमार खाना परोस दिए, लइके आवे दिए, खाई लेही। ठीक बा बड़की अम्मा, जात है कह दिया। बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, हो बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता। ये आँख, ओठ और थोबड़ा अच्छा नहीं लगता। ये आँख, नाक, ये थोबड़ा अच्छा नहीं लगता। हो बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता। मम्मी, ए मम्मी! का बा कलुआ? ए मम्मी, बड़की अम्मा खेते से आए हैं, चला उनका खाना दिया। मटकाऊ नाही त, खेते गाँव गई रही, लागत त जैसे सऊदिया कमाए के आए हैं। ए नाही त, तिनची भमाई कब करे गाँव बैठन, मारिन जीव का आफत कई दिहिन। ए कलुआ, तै जा अब्बा, हम जात हई दियब खाना। ठीक बा मम्मी। मटका नाही त, पहुँचते भर में आडा लगावे के शुरू कई दिहिन। खानवा लाया, पनिया लाया, यही कई दे, वही कई दे। जैसे त लागत इनका सब नौकरानी भवा बा। डियर मल कई झारती हैं। खेते से तिनची काम कई के चली हैं, जैसे लागत लड़िया ढकेल लिहिन। हाँ, घर में जैसे हमरे सब कामे नाहीं करित। आही आडा लगावत हैं। खाना ना पानी दिए जाबे। जाए देखी महारानी बिटकोरिया का करत हैं। छटका रानी। अरे मोरी माई हो, रोटी बनावत बनावत पसीना छूट गवा, हालत खराब होइ गई बहिनी एकदम। गैस पे खाना बनावा बहिनी, तबो हालत खराब होइ जात। चूल्हे पे खाना बनावे पड़े तब तो नौबत ही आई जात है, यह जान लिया। बड़ी बड़ी मोट मोट पाथ के धई दे है, अब जेकर गर्ज कहे खाए, मन कहे ना खाए। ए नहीं तो के यही गर्मी में बैठ के पातर पातर सिटका गढ़े। छोटका, ए छोटका! का बा दीदी? ए छोटका, हमरे मारे थका लाग बा बहिनी, अउ जा तू उन्हीं बड़की जीजी खाना परस के दे देती। चुप रह तू दीदी, हमार वैसे गर्मी के मारे हालत खराब भई बाटे, वही रोटी बनाई के आवत हई। अरे बहिनी, वही रोटी बनावे में तना थकी गई। दाल हम बनायन, भात हम बनायन, अउ सब्जी काट के हम छौंकन, अउ वही रोटी बनावे में तू थकी गई। उठा जा, परस के दे दिया, खाई लिए, बैठी हैं गोहरावती हैं कब से। हे दीदी, हमहू बैठी नाहीं रहन जानियो, मसाला पीस के दिहन तुहका, अउ आटा सानन, आटा सान के रोटी बनायन, पानी भर के लाइके दिहन दुई दाएं। अब हम थक गए हैं, हम जाब अब ना खाना पानी दिए। ये तो खाइए, अब रोटी बनावे के पड़त है, बनावत बनावत वैसे हमार हाथ पिराए लागत है, पसीना से पूरी देह भीज जात है। सबेरे नहावा धोवा और रोटी बनावत बनावत सब सत्यानाश हो जात है। हम खाना वाना दिए जाब ना, जा परस के दे दिया खाए। जा दिए खोए दे दिया परस के, हम जाब हुआ बना, वैसे हमरे थका लागी बाटे है, नहीं तो सबेरे से उठा और 1 मिनट छुट्टी ना मिलता है। रोटी बनाई दीन तो हम थकी गई। जा दे आवा खाना, वहीं बैठ के गोहरावती है दुआरवा। हे दीदी! का बा है? कहा था दीदी, सबेरवा से लेके एतनी जुनिया ले दोनों जनी यहीं भिरान रही थी, 1 मिनट छुट्टी ना पाइत, कहूँ मांजा, कहूँ धुआवा, कहूँ सब्जी काटा, कहूँ मसाला पीसा, कहूँ रोटी बनावा, भात बनावा, सब्जी बनावा, कहूँ लड़कन का टिफिन बनाए के दिया, यही में जान लिया हालत खराब हो जात है। आए हैं खेते से मार लड़िया ढकेल के आडर लगावती हैं बैठ के, रहाई दिया, अब मन कहे निकाल के खाए नहीं है। हाँ, सही कहा थे, एक टहल कह के आई जात ही तो लागत जैसे लड़िया ढकेल ले हैं। रहा देबे परस के खाबे करी। हम जात है आराम करे, और तहूँ आराम कर। ए, नहीं तो मटका जैसे खेते से अइहैं तैसे आडर लगावे लगी, जैसे लागत घर में सब वालन के सोवत रहत है, इन्हीं एठू लड़िया ढकेला थी। जा अब ना खाना वाना दिए, अबे गर्ज के है भूखी लागे परस के खाबे करी है। ए, नहीं तो हम तो कहन बुढ़िया नाई ना, अब बढ़िया राज करबे ससुरे में, लेकिन बुढ़िया के जगह पे जेठनिए मार जीव खाए रहत है हरदम। इतना आडर तो ससुइयो ना लगावती होई, जितना आडर यही लगावत ही। हाँ, बहुत मलकई झारे लागिन। बतावा बहिनी, कब से बैठ के गोहरावत है, "खनवा दे दे छोटकी, खनवा दे दे।" कलुआ पठैन कि जा अपने माई से कह दे खनवा दे दिए, और उहो गवा उहो नाई लौटा, और खनवा लइके ना आई छोटकी, न मझिलिन लइके आई। का बताई बहिनी, सबेरे से वही खेते में खुरचत खुरचत जान लिया हालत खराब होइ गए, हाथ एकदम भंग होइ गए बा, करिहाँ बैठी गई बा। कहेन चली आराम से खाना वाना खाई, तिनची आराम करी, तो एको जनी खाना ही नाहीं देती हैं। लेकिन का बा झिनकू बप्पा, आई गया? खदिया वदिया लाया कि नाहीं लाया? हाँ, खदिया वदिया लाया है, अब बेरनिया बैठा तब छीटा जाए, लाके धई दे है दलनिया। अच्छा सुना, गए रहन ऐसे आवत रहन रही हम अपने दोस्त खिया, तो आम देहे यहाँ, बहेरी आम हिलाए रहे, तो इहिम देहे यहाँ चार छह ठू। लिया, गेदहरवन का दई दिहू, वनहनो का दई दिहू, छोटकी मझिली का, और तुहूँ खाई लिहू। अरे मोरी माई हो, आई दोस्त खिया गए रहे, हिलउबे किहे रहे अमवा, तब तिनची सइगरे देहे होते, इहे चारी आम लइके आए है, केका केका होए? अब का करी, उनसे मांगइ लागी, जवन दिहिन तवन लइके चला आयन, इहिम दइ दिया सबका थोर थोर, जवन होए खाई लिया। ई बतावा मलकिन, बेरनिया उखरी कि ना उखरी दुई चार बोझ? दुई चार बोझ? अकेले हमहिन गए रहन है, एक बोझ उखारे है, एक बोझ बा, एक तसला म बाटे। और इनके सब जनी से कहन चला बहिनी उखार ली बेरनिया, एको जनी गबे नाहीं किहिन। अब अकेले जौन उखार पाएन तौन उखारे है। अच्छा खाना वाना खायू, तिनची आराम आराम कइ लिया, ओकरे बाद जब संझवा के चली उखारियो, कुल मिलक लइके बिहान बैठवाई ली बेरनिया। का बताई झिनकू बप्पा, कब्बे से खाना मांगत है, एको मिलावा खाना वही नाहीं देती हैं। सबेरे बेरन उखारे कहन, बेरनिया नाहीं उखरुआवे गई एको। अच्छा सुना, जा देखा अमवा दई दिया और खाना वाना मांग के खाई लिया, और हम जात हई ट्रैक्टरवा देखा मिल जाए तो कह दी सबेरे जोती दई है। ठीक बा जा, इहे 10-12 आम बाटे, लावा यही मा से सबका बांट दी, सब खाए पी ली। अरे गेदहरव कहाँ हया कुल मिला, आवा आम खाई लिया। लावा बड़की अम्मा दिया अमवा। अब्बा एक एक आम दियब, त एनहन के जिभियो तरे न जाए। लावा दू दू तीन तीन आम दई दी, अपन खाई लिए एनहन। कुल का तीन तीन आम दई दिहन, आ इहे तीन आम बचा बाटे। लावा एक आम छोटकी के दे आई खाई लिए, एक आम मझिली के दई दी, आ एक आम हम खाई ली। मझिली, ए मझिली। का बा जीजी? कहो बहिनी, कब्बे से गोहरावत हई। आ कलुआ पठायो रहन कि कह दे अपने माई से खानवा परसे दिए। अब खानवा ना लाई के दिही, वो तब के सुअवती हई। कब गोहरावती रही जीजी? राम धे हम सुनबई नाई किहन। हमरी जान अंघाई गए रहन दीदी। आ कलुआ तो पठाए रहन है, कहन जा भाई अपने माई से कह दे खानवा दे दिए। उ हियाँ आई नाई रहा अक्कल दाई। अच्छा चला ठीक बाटे। हना लिया, तोहरे बड़का उ आम लाई रहे, लिया एक आम तू खाई लिया, एक ठो तू खाई लिया, एक ठो जाई छोटकी के दे दी, एक ठो हम खाई लिया। इहे एक्कै आम जिज्जी, एक आध दू ठो और दिया तू तब जिभिया तरा जात। 10-12 आम रहा बहिनी, वही मा से तीन तीन ठो लड़िकवन का दे दिहन, इहे तीन ठो बचा बा। अब एक ठो छोटका के दे दिया, अब एक ठो हम खाई ली, खाई लिया एक ठो, फिर कहियो लइके अइहे त खात जाई। खरीद के त लाए नाई रहे, वहीं केहू मिला रहा है उनका दोस्त वोस्त, वहीं खेत लइके आए हैं। आ यहिले भले देहन न होती जिज्जी, एतना भारी आम दे दे हो, एतने में त हमार पेट फाटी जाए खाई ली अब त। अरे छोटकी, केहू खिया गा रहे दे दिही सी, पाई गा रहे 10-12 आम रहा, त वही मा से सबका गेदहरवन का बांटी दिहन। अब छोटे छोट हइये बाटे त काव करी? खाई लिया बहिनी जौन पाए है, अब जाई छोटका दे दी, नाई कहीं हमें दियबे नाई की। आ का करे, इहे एक आम दे के जाती है, लई जाई इहे खाई लिया। हाँ, नहीं तो काहिया नाव करे ताई खाबे। हाँ? नाही मझली खाई ले, खाई ले, एक ठो पाए है खाई ले। मोटकव नाही तो एक ठो आम दे के जाती है, नाव करे ताई, वो बहियरी टहियरी आम। ई तो हमरे जिभियो ले ना जाए। आए हैं बड़की उ आम दी। इहे मन कहत बा लई जाए का मुँह बहाए आई पिछुआरवा। लाई रही आम दिए। अब पूरा खूब खाई ले होइहैं पेट भर के गटैया ले। तो जौन बचा हुए कहे इहे ले चलिए नहु सबका दे दी। नाई कहिए देबे नाई किहिन। ये ले भले देहन ना होती मोटका, कुल खाई ले होती। कोहो बहिनी ऐसे थी वैसे बहेरी आम अफराद भवा। आ जेकरे खेस लाए होइहैं, त का उ 12 आम दे? जे देहे होए बहिनी, तिनची सइगरे देहे रहा होए, आधी एक बोरिया जरूर देहे रहा होए। हमका लागत बा, बड़काऊ ढेर के लाए रहे, आ ये मोटकाऊ खूब खाई डंडियाई के, आ जवन बचा, तब लाए के हमरे सबका दियती हैं। उहउ या का आम। बहुत मलकई देखावे लागी ये मोटकाऊ। अब लागत बा बहिनी, इनका मलकई खतम करे के पड़ी। अब ये से काम ना चले, जा चलत हई छोटकी के लगे। ए जीजी, ये हेरी बहेरी आम हम नाई खाइत, हम खरीदा वाला आम खाइत ही। हना लई जा खाई लिया इहो। अरे बहिनी, बहेरी आम केतना नीक लागत है। अब ढेर नाई रहा, अब एक ठू आवत बा त खाई लिया एक ठू तू, और एक ठू हम अपनी ताई धरे है, एक ठू मझिली के दिहन, तीन तीन ठौरे लड़िकवन का दई दिहे रहे। अरे ई केराई केतना बड़ा आम बाटे, ई तो हमरे जिभियो माले ना जाना, एका खाए कौन फायदा बाटे? अब ऐसे हम ई देसी फेसी आम खाइत नाई जीजी जानू, लई जा खाई लिया। खाना लिया लई जा, एका हम खाबो अब ना। अरे बहिनी, ढेर के नाई ना, थोरे सही, खाई लिया जौन पाए है। अब करे छोटकी यही घरहिन में है, कब से गोहरावत रहन खाना परसे ताई, बोलबाओ ना आई के है, अना खाना वही लाई के दे है। हम सुने ना जीजी। अच्छा चला ठीक बा बहिनी, नाई सुनी नाही सही, अमवा खाई लिया। अब थोरे रहा थोरे सही, थोरे खाइ लिया जा, फिर ढेर के कई हवाए तो ढेर ढेर खात जाई। का बताई बहिनी, जवन कुछ लाई थी बाँट बूँट के नहीं सबका खवाए दीत, अपना खाबो नाय करीत, तबो एनहन के नाय संतोख रहत। परिवार चलाउब केतना मुश्किल काम होए बहिनी, वका हमहिन जानत हई। अरे छोटकी, खाए ना अमवा, खाए ले, एक आम खाए के अमर होई जा। हाँ, देखत हो मझिला जीजी, आम दई के गए हैं, नाव कई के गए हैं। अब बताओ बहिनी, का बड़कऊ तीन आम लइके आए रहे, जौन का आम थम्हाई के चली गई? हमका तो लागत ना बड़कऊ ढेर के लाए रहा होइहैं, आ ये मटकऊ अपना बैठ के मसके होइहैं, पहिले खूब गटइया ले खाए होइहैं, कूड़ा भरे होइहैं आपन, ओकरे बाद जब न धसा होए तब कहे होइहैं लावा ले चली एनहू सबका के एक ठो दई दी। और का हो मझिला जीजी, का केहू तीन आम लइके आए, हैं? हम तो कहत हई मझिला जीजी, ई बड़की जीजी के मलिकाई बहुत होई गई, ये बहुत मलिकाई झारे लागिन, आ इनके मलिकाई के चक्कर में जान लिया अपने सब न ठीक से कुछ खाए पाई, न पिए पाई, न ओढ़े पहिरे पाई, न कहूँ घूमे टहरे जाए पाई। सही कहत है छोटकी, सास तो नाहीं है अपने सबके, लेकिन सास से ज्यादा शासन तो ये नहीं जेठनिए अपने सबके लगाए बाय। और का दीदी, का जेतना इनके अधिकार बा, उतने अधिकार तो अपने सबके बाटे घरा पे, जौन बहुत मलिकई झारा थी। हाँ, टहल करावे ताई छोटका हई, मझिला हई, और नीक नीक खाए ताई ये हई मोटका। और का बतावा दीदी, अपने सबके मनसेधू दिल्ली बम्बई कमाए कमाए गड्डी गड्डी रुपया पठावत हैं, 40-40 हजार हर महीनवा, कुल पैसवा जात कहाँ बा? का कई दियत हई सब पैसवा? का करत हई का? हमें लागत है बढ़िया काजू, बादाम, छुहारा, मुनक्का और सेव, संतरा, फ्रूट कुल मंगाए मंगाए चोरी चोरी चुप्पे चुप्पे मोटकी अकेले मसक लियत है, अपने सबका कुछ दियबे नाई करत। सही कही दीदी, तब तो खाए खाए मोटान चली जाती हैं डणियान, अपने सबके देही कुछ लगता ही नाई ना। अब बहिनी जब खाइन का नाई पावत है नीक नीक, तो काव लागे देही? कुल तो मोटका कुल अपने खाए बटोरे बैठी रहथिन, तो अपने सबके देही काव लागे? सही कहती है दीदी, अपने मनसेधू कमाई खाती नहीं है मोटका कुल, और अपने सबके मनसेधू कमाई कुल बटोरे बैठी हैं। बतावा, साल भर में उहे एक एक ठो साड़ी ले दई है अपने सबकी ताई, ओकरे बाद नामे नाई लेती कि लुगा कपड़ा ले ली। और अपना बढ़िया मेर मेर के पहिरती होइहैं, खरीद खरीद धरती होइहैं अपनी ताई। और का, इनके मलिकाई के चक्कर में न अपने सबका कहूँ आवे जाए मिले, न घूमे टहरे मिले, और न अपने मन के कहूँ खर्चा कर पाई, न कुछ खरीदे पाई, और न तो कुछ खाए पाई। ए छोटकी, हम तो कहत हई ना, इनका मोटको के मलिकाई बहुत होई गए, अब इनके साथे अपने सबके गुजारा होबे न करे। और का दीदी, चला अपने सब हो जावा जाए अलान। हाँ, इनके मोटको साथे अब चले वाले ना। और का, बहुत मलिकाई झारी ना, अब इनके मलिकाई चले ना दिया जाए। तब का मझिला जीजी, चला यही लागे फरियाई लिया जाए। हाँ, हाँ, चल, चल, फरियाई लिया जाए, रोज रोज के झंझटई खतम होई जाए। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। चूल्हा चौका बरतन हम सब करी, चूल्हा चौका बरतन हम सब करी। हाय दैया आर्डर लगावई जेठानी, हाय दैया आर्डर लगावई जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। बहुत कस के भूख लाग बा बहिनी, यह जान लिया भूख के मारा आँती हमार बटुरी गई बाटे। खेते से आयन बहिनी, भल भल गोहरायन, छोटकी खनवा दई दे, मझली खनवा दई दे, लेकिन जब कहा बहिनी एक्को मिली देहे हुए खाना। आखिर में गयन बहिनी नहायन धोयन, तब वही लागे कपड़ा लत्ता छाँट के फैलायन, तब अपने गयन परस के लायन, तब इहे खाए बैठी है। का जानी का भा बा इन्हन के मना मा, हमार एक्को कहवई नाई मानती। चला कौनो बात ही नाई, ना नाई दिहिन नाही सही, भगवान हाथ गोड़ देहे हैं, हम अपने परस के खाई लिया थे। जिज्जी, ए जिज्जी। का बा छोटका? ए जिज्जी, अब तोहरे साथे हमरे सबके बीते ना, हमरे सबका अलान कई दिया। कैसा अलान कई दी बहिनी? आज से जिज्जी, तोहार चूल्हा चौका अलग, और हमरे सबका चूल्हा चौका अलग। हाँ, हमरे सब आपन बनाउब खाब, अपने अपने मनसेधू कमाई धरब, और तू अपने मनसेधू कमाई धरा, और तू आपन बनावा और खा। हाँ, हमरे सब तुमका बनाए खवाए ना पाउब। का रे, तोन्हन के मना में ई कुल का चलत बाटे? हाँ, ई सब दिमाग कहाँ से लगाई लिहा? अब सारा खेती बाड़ी काम हमार मनसेधू सम्हारत बा, घर दुआर हम कुल सम्हारत हई, बहिरे से जौन घटत बढ़त बा हम लइके आवत हई। तोहरे सब जनी यह बनवाइन खवाइन में बहिनी अटकाई गई है। मजाक ना करत जा, अच्छे से बनावा खाओ, सब पूरा परिवार मिलके रहा। नाही तो तोहार मलिकाई चले ना तो हमरे सब ना रही पाउब, अब मलिकाना हमरे सबके हाथे में दिया। अरे बहिनी, कैसे मलिकाना लेहे है? अब घर के बड़ी बड़कवा है, तो आपन जौन खर्चा बर्चा हुअत बा, जौन बहिरे से आवत बा, घर मा जौन लागत बा, उहे कुल देखत भालत हई। ई त नाय ना कि हम अपने बैंक में जमा कइ लियत हई, अपने लड़कन बच्चन का दइ दियत हई, नाय हम खाइ लियत हई। कौनो पता बा जिज्जी, हमरे सबका मनसेधू हर महीना 40-40 हजार कमाई कमाई दियत हैं, कहूँ पता लागत बा कहाँ चली जात बा, कहियो हिसाब किताब दिहिहू? और का जिज्जी, बड़कउआ कमाही धरत अहा, हमरे मनसेधू कमाही धरत अहा, दखिनहा जिज्जी के मनसेधू कमाही धरत अहा, आखिर कुल रुपयवा होई का जात बा? अरे बहिनी, एतना बड़ा परिवार बा, खेती बारी क खर्चा बा, नाता बाता क खर्चा बा, और चार ठो लड़िका बच्चा सब पढ़त लिखत हैं, दुई लड़िका तोहार पढ़त हैं, दुई लड़िका वनकर पढ़त हैं, दुई लड़िका हमार पढ़त लिखत हैं। सबके फीस फाटा जमा करा, सुई दवाई के, और खर्चा खुराकी, निरमा साबुन, चीनी, चाह पत्ती, मर मसाला। आखिर बहिनी वही मा से कुल देखत है कि कहूँ अंतई से देखत है? हाँ, तब हमरे सब आपन खर्चा देख लेबे, तुहे देखे जरूरत नाई ना। तू अपने मनसेधू कमाई धरा, आपन खर्चा देखा, हमरे सबका कइ दिया अलगे, हमरे सब आपन आपन देखब। हाँ, एतना दिन से बहुत मलिकई चलाऊ, अब तोहर मलिकई वलिकई चले ना, अब मलिकाना चलाउब हमरे सब। हे हरिया लखा दूनो जनी त, चार दिन से आए हो, त आए हो मलकिन बने, हाँ? हेत्ते हेत्ते रहे दूनो जनी के मनसेधू, हगावत रहन, शौचावत रहन, और पढ़ाइन लिखाइन बड़ा किहन, अब आज मनसेधू वाली भई है, अलगे हुए जाती हैं। अलगे वलगे ना हुए के बा, सब जने एक में रहे के बाटे, अच्छे से बनावा खाओ, अच्छे से रहा, जौन घटे बढ़े हमका बतावा, हम ना लाइ के दी, तब वही लागे कहियो, नाहीं त हमरे सब ना रह पाउब। तोहर मलकई चलत हमरे सब एकदम ना रहब साथे। हमरे सब आपन आपन खर्चा, आपन कमाई धरब और सब कुछ हमरे सब आपन देख लेब। तू आपन देखा बस, हमरे सबके रहे दिया देखै का। और का जीजी, बहुत मलकई चलाई, अब हमरे सब आपन मलकई अपना लेब। कहत हई पगला ना, परिवार जब तक एक मा रहत है तब तक गांव समाज मा नाता बाता मा इज्जत बनी रहत है। और अगर जहाँ छिटिक गई तहाँ कौनो मान मर्यादा ना रह जाए। हाँ, देखत हई दुनिया में केहू खी अलगी बिलगा हुअत है नाई ना, तोहरे मनोखे में अलगी बिलगा हुअत बाटे। हमरे सब कुछ ना जानी, हम अलगे हुअब त हुअब। अच्छा, तू सब जनी सोचत अहा कि चली आपन आपन मनसेधू लइके अलगे होइ जाई, अपने मन के जहाँ पाई घूमी टहरी, जौन मन कहे तवन करी, जैसे मन कहे वैसे बतलाई, जहाँ मन कहे आई जाई। ई त ना होइ पाए। अबहीं सब जनी एक्के में रहा, जब कहियो अलगी बिलगा के समय आई तब होए। समय वमय कुछ ना, समय होइ गए बाटे, हमें सब एक्के में रहबे न करब अब। तोहरे दूनो जनी कहे से अलगी बिलगा होइ जाए? हमार दूनो देवर कुछ कहते ना आए हैं कब्बो, और तू सब जनी चली हो अलगी बिलगा करावे, अलगी बिलगा ना होए। जैसे मन कहा वैसे सब जनी एक्के में रहा, जौन मन कहे करा, जौन मन कहे ना करा, लेकिन अलगी बिलगा ना होए। कहो मझिला जीजी, ये मोटकाऊ आपन मलकई चलावे के मारा अलगी बिलगा नाय करती हैं। लागत बा दूसर दिमाग लगावे। सही कहत है छोटकी, चल कौनो न कौनो दिमाग और लगावे। इनके साथे त गुजारा नाय ना, इनके मलकई तब एकदम न चले दिया जाए। ई दशा देखा बहिनी, का जनी कैसे इन्हन के दिमागवा में अलगी बिलगा हुए के विचारे आइगा। कहियो बहिनी घर से बहिरे नाय निकरतीन कि खेत के मेड़े चली जाए, खेत में का हुअत बा, का नाय हुअत बा, कहियो झांके नाय गई। हमरे दूनो परानी वही खेतिन में एकदम मर मिटत है। हियाँ तक के बहिनी घर में का बा, का नाय ना, एको जनी से मतलब नाय रहत, खाली आर्डर लगाई देइहैं, जीजी ई नाय ना, और तुरंत जाए के खरीद के लाइ के दी थी। लड़कन बच्चन का फीस फाटा, नाता बाता और सुई दवाई सबके सब हमरे सब देखत है। आ इनके सब बहिनी दुई कवर उहे बनावइन खवाइन में परेशान होइ गए हैं। ये सब जनी सोचती हैं कि सबके घरा खान हमरे सब अलगी बिलगा कई के घरा नास कई दी, तो हम नास ना होए दियब। अब भवानी परे जाए बहिनी, दुई कवर खाए का बैठे, मानिन जीव के आफत कई दीन। अब बहिनी खाए के मने नाय कहत बा, चल थई दे दे भैंसिया का। ए नहीं तो। जानत है छोटकी, जबले ई मोटकी रहे, तबले अपने सबके मलिकई चले न पाए। और का मझिला जीजी, ई मोटकी मलिकई थोड़ो दे। अरे, मजा मारत यहाँ, कुल रुपया बटोर बटोर धरत यहाँ, जौन मन कहत बा मंगाए मंगाए चुप्पे चुप्पे खात यहाँ, त काहे के मलिकई देइहैं? लेकिन अपने सब माना ना जाए, हारी ना माना जाए। हाँ, इनके मलकई छोड़ाए के रहा जाए। अरे मझिला जीजी, ये अलगे करबे न करिहैं त कहाँ से मलकई छूटे? कौनो और दिमाग लगावा। हम तो कहत हई, एके मोटकी कामे तमाम कइ दिया जाए, न मोटकी रहे और न मलकई झारे। अरे वाह मझिला जीजी, तू तो बहुत तगड़ा दिमाग लगायो। हम तो कहत हई, रात बिरात दुपहरे संझा कौनो टेम में मोटकी सोवती रहे और धई के गटैया मिरुअर दिया जाए, टैं टैं फुस्स होइ जाए। सही कहत है, ओकरे बाद सारा मलिकाना अपने सबके हाथे में। सोच छोटकी, बड़की जीजी काम तमाम कइ दिया जाए, बड़की जीजी न रहिहैं, अपने सबके कितनी मौजी रहे। मनसेधू कमाए कमाए भेजिहैं, कुल रुपया बटोर बटोर धरा जाए अपने लगे, आ जहाँ मन कहे तहाँ घूमा जाए, जवन मन कहे तवन खावा जाए, और जितना मन कहे उतना गहना गढ़ावा जाए। हाँ मझिला जीजी, अब अपने मन के साड़ी लहंगा जवन मन कहे तवन खरीद के ओढ़ा पहिरा जाए। चल फिर ई मोटकी काम तमामइ कइ दिया जाए। और का, न रहै बांस, न बाजै बांसुरी, न रहै मटकी, न मलिकाना झारै। बतावा बहिनी, हमार छोटका देवर 1 साल के रहे है और मझिलका देवर जवन है, वे 3 साल के रहे। तब्बे हमार बूढ़ा बुढ़ऊ खतम होइ गए। तब से इनके दुनो जने के जियायन, पालेन, पढ़ायन, लिखायन और हमहिन बहिनी शादी बियाह करेन। आज बहिनी दुनो देवरानिन के दू दू ठे लड़िका होइ गए, हमरे दू लड़िका हैं, सबका पढ़ावत लिखावत हई, खेती बारी घर दुआर सब सिरजे हई, संभारे हई। आज तकले नात रिश्तेदार गांव देश केहू कहि नाय पाइस कि कौनो कमी करे होई परिवार की ताईं। लेकिन एन्हन के दिमगवा में का जनी कहाँ से का होइ गवा, एन्हन अलगे हुए कहती हैं। आय दिया बहिनी, बहिनी एन्हन के बुद्धिन केतनी बाटे। हाँ, हम बड़ी बड़का हई, समझदार हई, हम थोड़ा अलगे हुए दिया भाई। दुइ कवर खाएन बहिनी, बड़ी अलसाई लागत बा, लावा तिनची सुवई ली, अब्बे संझा के जागबा बियरन उखारे। मटकी सुवई गे रे छोटकी, चल चल। लिया, मोटका का काम तमाम होइगा। लिया मोटका, जीते जी मलिकाई नाई छोड़ती रह्यो, मरब त मलिकाई छोड़बू। जा, वहीं यमराज खिया मलिकाई झारियो। अब त सारा राजकाज हमरे सबके हाथे में आई। देखियो बहिनी, आजकल के जमाना में इंसान केतना स्वार्थी होइ गवा। जवन जेठान बचपन से लइके जवानी तक पालिस पोसिस, पूरी जिम्मेदारी निभाइस, परिवार का अच्छे से देखभाल करिस, वह जेठान आज दुश्मन होइ गए। खैर बहिनी, जियरा त लाइन लिहिन दुनो जनी जीजी के। अब आगे का हुवत है, यका जाने के ताईं आप सबका देखे के परे कहानी का अगला भाग। तो भैया बहिनी लोग देखे के ना भुला जाया, मलिकाना के लालच में जेठानी का मर्डर भाग 2।